पहिले हमार बेटवा इतना कमाए कमाए रुपया देत रहा है कि हमें कौनो चीज टेंशन ना रहा है कि, लेकिन जब से बियाह कइ दिन, तब से उ एक्कौ रुपया पूछत नाई ना, कुल कमाए कमाए वही के देत बाटे। हमार तबीयत खराब बाटे, पूर खटिया में चपका ही, लेकिन मजाल बा एक्को रुपया दे दी। एकदम मेहरारू के पीछे पागल होइ गवा हमार बेटवा। हम मर जाब लागत बाटे। एक जनी महारानी भए हैं, वही घर में घुसरी रही हैं, घुसरी रही हैं, घुसरी रही हैं। बस ठे लौंडा आवत बहरे के, बस उ आए जब ना, तब ये निकरिहैं घरे में से। ना त मजाल बा दाना के पानी के हमका पूछ ले। राते एक बदन दिहल तोड़ा ए राजा, झकझोरा ए राजा, कमरिए यार, कितनी औसम है यार। ए राजा, कमरिए में पीर बा जोड़ा ए राजा, कमरिए में पीर बा। केतना अच्छा हियाँ आवत बा। एक तो बुढ़वा बाटे, ओकरे मारे कौनो कामे ना करे पाइत। चार दिन से बिसाती के लगे जाए जाए करित है, जाइन ना पावत है, कौनो न कौनो कामे लगाए देत हन। इतना उबियाई गए ये घरे से ना, का बतौबे करी हम। बुढ़ऊ मर जाते ना, और छुट्टी मिल जात हमका उनसे। बूढ़ा मरिन गई, जान ले, ये नहीं यहाँ। एक आध दम मन का जहर दे दी खानो मिलाई के ना, सोई जाए। लेकिन अगर ये मर जाए ना, तो बहुत दिक्कत होइ जाए। एके बेटौनो ऐसने हमन का चिल्लात है, हमरे बाबू के ख्याल रखा करा। लेकिन एक बात यह है, जान, उनका एक्के चीज हम कब्जा किए है, पैसा बुढ़ौनु के ना दे देत ना, तो अगर ई पैसा पाई जाए ना, घरा ओरा सब फूक डावे। चली, कोनो काम कर ले ना, तबे फिर बुढ़ौना कोनो न कोनो चिल्लाहट मची लागत है। पतोहू, ए पतोहू। आग लाग गए बुढ़ौनो के। पतहिया रे। का बा? यहाँ आओ। अच्छा। तब आवत ही। आवा। का बा चिल्लात? पानी दे दो तू पतोहू। पानी दुआरे जाके पी ना पाउते, हमेशा ही पसरा रहत है, बैठा रहत है। बहुत जमत बा हो। का कहत है? कुछ ना कहत ही। अरे हम सोचे कुछ कहत है। जाके नीचे इज्जत से पिया। लाए तो पतोहू, हम उठ बैठ ना पावत ही। भला ना उठ बैठ पावत है। अरे हमेशा काम ओसकावत रही हैं। एक काम ना रहा, तोरी ना कोरसा बैठे, ठीक बा? अरे पतोहू, यही दिन बीता हम सबका पाले ही। पाले हो चाहे पोसे बा, हमका ना पाले पोसे आ, ठीक बा? आए बड़का बोले वाला। जा नीचे पिए पानी। चला ठीक है, हम मर जा भले अब। हाँ, मर जा चाहे जी, जा उठ के जा नीचे पानी पिया। हम उठे ना पावत है तो कैसे जाई? नहीं, तोरे लकवा मार लिहे बाटे। उठ के जाता हंग ना, हमेशा ही मोहरक लगे बैठा रही। ना पाउब तो कहाँ जाई हम? शर्म लिहाज रहे तबे उठबा ना। एका बुलाए है कि हमका पानी दे दे, लेकिन ये हमहिन का चटक पटक लेस। का बताइए, बुढ़ापी बेरा सीढ़ी पर से गिर परब, लेकिन जात ही कौनो तरह जाइन के परे, ना पियासन मर जाब। यस बिटिया बेटवा पाले ठीक ना, ना निर्बसिया रहा बढ़िया बाटे। चलत ही। आज पूरा गांव घूम लेहे, पूरा होई के, लेकिन एक्को माल ना भेटानी हमका। अच्छा। का जानी कहाँ चली गई, पता नहीं, एक्को ना देखाती हैं। लागत हा हुआं वाली रही, अपने मामा के हियाँ चली गई, हा उधरिये वाली रही, देखाती ना है, उहो लागत कतो चली गई है। हाँ, लागत बा आज चली पुरनकिन वाले से काम चलाई। लेकिन हाँ, ओके बपवा जौन बाटे सार बहुत खड़ूस बाटे, टकलुओ उ जान लग बहुत हरामी बाटे। हाँ? अगर हमका पाई जाए एक आध दिन बलभई कूटे। चला तबो देखत ही धीरे धीरे, चुप्पे चुप्पे जाई देखी कहाँ बा उ। चली देखी गरमत बा, कह देब हमार अम्मी नेब्बू मांगे हैं। इनके तकिया बनाए दे होई तबो अन्ना से भर भर के रखे है कूड़ा करकट। एक बोरिया कपड़ा फेंक देहे। अब केहू कपड़ा ना खरीदा, तो कहीं हमरे कपड़ा ही ना खरीदा जाता है। कुछ देर घाम चली, बर्तन धो ली, तब तक एमा घाम लाग जाए। भौजी। ए भौजी। कोई बुढ़ौनो ना दिखात बा सार, कहाँ गा? भौजी। ए भौजी। का? कहाँ बाटू? आवा इधर ये। बतावा, कौन काम बा? तो पता है का, कई बहाना आवत ही हम। हाँ, बतावा। कि गर्मी बहुत ज्यादा पड़ती है, नेबुआ मांगे आए। अच्छा, नींबू मांगे आए हैं। तो नींबू मांगे आए हैं कि हमसे मिले आए हैं? अरे, असल बात हम कहे चली वैसे घूम टहल ली, मिल ली। मजाक ना करे। मजाक ना करती, हम तुहिन से मिले ही। अब देखा, हम तुहिन से मिले हियाँ आए थे, ना कोनो काम बाटे, ना हम आए हैं। लेकिन ना, बुढ़ौना जब जब देखे ना, हमरे बहुत गुस्सा लागत है। तोका कहे, हमका भगा ले चला, कहे, "नाही बाबू, तोका 2 महीना बाद बियाह करब तोसे।" 3 महीना बियाह बाद करबे। अरे इतना हमरे गुस्सा लागत ना, का बताई, तो हमरा बियाह होइ गए, करे खिया कानी कहाँ से पड़ी है। उ तो जान ला तहर हियाँ घर रहा है, हुआँ ननियाउर रहा है, ना तो अगर हुआँ घर होत तो हम कैसे रहित? बतावा तुहिन। तोर दिमाग ना ना, तोरे भूसा भरा बा पूरा दिमगवा में। का करबे? कौनो और से ना बतलाते? कहाँ हम केसे बतलाइत? हम सिर्फ तोहिन से बतलाइत है, तोहिन से मिले हियाँ आइत है, और कौनो काम ना है ना। चली हाँ रूमवा में, अंदर में। भाग जा, हम ना जाब रूम में, बहुत गरमत बाटे, लाइट ना है ना। अच्छा सब बात छोड़ा, बताओ बुढ़ौना कहाँ गवा? कहा तो ही पसरा, ओकर कौनो काम धाम ना रहते, एक आध दिन मन करत ना जहर दे दी, मर जाए तुरंत, लेकिन अरे उबियाई गई तोरे भैया से नहीं। ना, जहर वहर ना दे, जानती है। उ जब ना रहे ना, तो मेरे फोन नंबरो मा जाना तो। और का, रिचार्ज ना है ना। तो अच्छा। कहे 3 दिन से कहे करवा दे है, तो कहे हाँ करवा दे बिहान जब करौबे ना के हाँ। असल बात हुआ ना, 20 लाख ना फंसी बैठे हुआ, काम रहा। अरे अब मिलबे ना किस तो। कहाँ मिली अब? कितना दिन से कहा था मिल जाए, मिल जाए, आज बिहान देते नहीं ना वो। असल बात चला, रूमो में चला, हम बिहान तारी रिचार्ज करवा दे, टेंशन ना ले। ठीक है, आवा। चला। ये वाले में चली के एमी? नहीं, ये मावा। हिम सही बा? पीले पीले ओ मोर राजा। चली पंखा लगाई ली, लाइट आए बाटे, पंखा लगा गरम करी थोड़ी देर। मर्द का आवाज लागत बा। ए, हमार पतोहिया केसे बतलात बा? कवन आए बा हमरे घर में? ई का होत है? ते का करते रे? का करते? का करे आ रहे? कुछ ना दादा, आ रहे। का करे? आ रहे दादा, नेबुआ ले आ रहे। नेबुआ ले आ रहे? सामान मांगे आ रहे। काहे? हम ना, दादा। हम ना बुला रहे। क्या बुला रहा? कैसे आ घरे में? दादा, भौजी कहीं फ्रिज में नेबुआ धरे बाटी। सारे हमरे फ्रिज में कहूँ देखात बा। भाग जैसे, भाग जैसे। अरे दिखाई ना पड़ेंगे। कहाँ तू भाग गया? यहाँ आवा, आवा बताई। आवा, आवा निकल, आ बहरे तार हाथ गोड़ तोड़। मादर चोदे मारे हाथ के यहीं बला बलाई। इनका हम घरे में से निकाल दिया था, ये चाहे जहाँ जहाँ, जहाँ वहीं सरियम घूमे खूब। अच्छा। अब जब अउबे तब एक फैसला होए ना, तो ये घरे में हले ना पाइए अब।